और जितना गहना गुरिया पैसा कौड़ी रहे, कुल लूट के लेके भाग लेब हम। जात है। ये तो सोई गएन पहिले। हे राजा, हे, हे। का रानी? लागत थकाई सोई गया। राम, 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 राधे, राधे, हरे मुरारी, जय श्री कृष्णा, हरि ओम, हरि ओम, राम, राम, राम। का बैरागी? हाँ भैया। कहाँ जाता तू? जाते भैया, जानते हैं हिमालय पे संन्यास ले। अरे वहीं का करबे? यार जानते हैं भाई, हमार शादी बियाह नाहीं होत बा, और ना एको लड़की पटत है, जानते हैं। हम अपने जिंदगी से बिल्कुल उबियाई है, हम कुछ ना करब, अब सीधे जाब हिमालय पे, वहीं संन्यास लेब। चला तोका हम बाबा के लिए चलते, जानता है? कवन बाबा यार? तोहरे पूरा समस्या के हल कर देही। मतलब वो बियाह उआह करा देही? हाँ, लड़की से बियाह कराई देही, मेहरारू बियाह जैसे करे चाहबो वैसे कराई देही तोहार। और लड़की उड़की पटवा देही? हाँ, लड़की उड़की पटवाई देही। भाई, तू पहले कहाँ रहा यार? तोका और पहले मिले के रहा यार हमसे। अरे भाई, तोका हम देखे नाहीं रहे। देखे नाहीं रहा यार, जानते हैं हमार नाव गाँव। हाँ, जानता ही लो, लेकिन हम ना जानते तोहार शादी उदी नाहीं भवा। चला यार, जानते हैं, ले चला हमका, तुरंत बात करावा, जानता बाबा से। हाँ, चला। बाबा कहाँ है, ले चला तू। चला, आओ, चलते हैं, आवा जंगले में है। चला। इंड्रिस मिंड्रिस लिंड्रिस पिंड्रिस स्वाहा, इंड्रिस मिंड्रिस लिंड्रिस पिंड्रिस स्वाहा। आओ बैरागी, बैठा चप्पल निकाल के। बाबा की जय हो। बाबा की जय हो। आशीर्वाद बच्चा, आशीर्वाद। बस, बस बच्चा, बस, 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 उठ जा, उठ जा, उठ जा, ये नहीं कह रहा। बाबा जानता है ना? हाँ? ये हिमालय भगा जाता है तपस्या कराई। बच्चा काहे पगलान बाटा, तोहर इतना हट्टी कट्टी शरीर पर काहे हिमालय जाता है? बाबा जानते हैं? हाँ। हमसे जानते हैं ना, एको लड़की पटत है, ना हमार बियाह शादी होत बा। हाँ। हम जानते हैं बाबा, एकदम ना अपने आप से एकदम परेशान है, हमार दुख बहुत बड़ा बा। हम जानते हैं बिल्कुल हिमालय जाते हैं संन्यास ले, ये तो जनैया मिल गया, कहें चला बाबा है ना, समस्या के समाधान कर देते हैं। बच्चा, तू बहुत सही जगह आ गया है। तू यह जान ला, हमार जौन शक्ति बाटे ने, हाँ। तोहार वर्तमान, भूत, भविष्य सब हम बताई देबे, का होए वाला बा, का होए, का ना होए। अरे बाबा, तू जान हमरे लिए भगवान है बाबा एकदम। बस, बस बच्चा, बस, बस, बस। बच्चा, अपन हाथ लावा, हाथ लावा, हाँ। बाबा देखा। बच्चा, तोहरे घरे के सामने निमिक पेड़ बा। बिल्कुल बाबा, एकदम सही बतावत है। हाँ, हाँ, बच्चा, रुका, रुका। अब तलावा हुआ है। अरे बाबा, का कहा था, बिल्कुल अमृत बोला था तू। हाँ, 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 बच्चा, बच्चा, रुका। अब तू जवन है बच्चा ना, पाँच भाई हाथ गया है। बाबा, एकदम बिल्कुल हम पाँच भाई आवे की। हाँ, हाँ। और बच्चा, तीन बहिन। हाँ, हाँ बाबा, बिल्कुल, हाँ, बिल्कुल, एकदम सही। बच्चा, बच्चा, अकाल मृत्यु बताओ तो, तोहरे घर में क्यों अकाल मृत्यु मरा है एक साल के अंदर? हाँ बाबा, हमारे बाबा। अच्छा, देखा, बच्चा जानता है, एक कौनो कठिनाई नाहीं बाटे, सारा दोष जौन है, तोहार दूर होइ जाए, तोहार जानता है, हाथे के रेखा बतात बाटे ना, तोहरे जान ला जीवन में ना कन्या के योग बा। अरे बाबा, बिल्कुल हम कन्या भी तो दुबराना, ये जानता बाबा। हम बिल्कुल जानते हैं, हमार बियाह शादी नहीं हो जानता, हम दुबराई के, हाँ। हम पहले बड़ा मोट रहे, हमार वजन जो है ना, 1 कुंटल रहा। हाँ, हाँ, हाँ। बच्चा, तू बिल्कुल निश्चिंत रहा, तोहार सारी समस्या दूर होइ जाए, जानता है? हाँ। चल, ला, ला, फूल पकड़ा। बाबा। हाँ, माथे चढ़ाई लिया। ओम इंड्रिस मिंड्रिस पिंड्रिस स्वाहा। इंड्रिस मिंड्रिस पिंड्रिस स्वाहा। स्वाहा। इंड्रिस मिंड्रिस पिंड्रिस स्वाहा। स्वाहा। बस बच्चा, बस। हाँ। फूल यहाँ चढ़ाई दे। हाँ बाबा। हाँ, जानता है बच्चा? हाँ बाबा। 1 घंटा के भीतर तोहरे जीवन में ना एक लड़की के प्रवेश होइ जाए। अरे बाबा, का कहते हैं? तोहार चरण कहाँ बा? चरण यहीं बा नीचे। अरे बाबा। जिए नहीं के रहा बच्चा। बाबा जानते हैं? हाँ। तू जौन जौन बोले एकदम बिल्कुल जानता, तोरे मुँह से ना जान ला अमृत की धारा बहत बा। बिल्कुल जौन घर दुआर पेड़ ओड़ बताया ना भाई बहन कुल ने, हाँ। बिल्कुल क्लियर एकदम बताया है। बच्चा जानता है, हाँ। हम 1000 साल तक तपस्या किए हैं, हमें दिव्य शक्ति प्राप्त भई बाटे है। बाबा तपस्या कैसे किया, हम बता देता ना, हम कह लेत। हम हिमालय गए तपस्या किए, हमें शक्ति प्राप्त भा, तब आए हम ये जंगल में अपन बसेरे डाए यही है। बाबा ठीक जानते हैं। हाँ। बाबा अब ना हम जानता शंख बजाओ चाहता है। ठीक बच्चा, के शंख बजाऊबा मतलब? मतलब हम पादे चाहता है। ठीक बच्चा, पाद लो, रोक नहीं जाते, पादा बच्चा। बस, बस करा बच्चा, बस, बस, बस। छी, छी, छी। बाबा को ये के पादता है? ठीक बा बच्चा, तू अब जा घरे जानता है, तोहार काम हो जाए 1 घंटा के भीतर। हाँ बाबा, जानता है। बाबा इतना काम तू हमारे किया ना, तो काम जाना दक्षिणा देवइया है। बच्चा, ई सब, एका सब जरूरत ना। देखा बाबा ना, हाँ। बाबा ये कुल ना लेते हैं। अरे बाबा, लेकिन हम तबो देब। हाँ? हमार जो ना, एक है ना, तोरे मांगे से ना देता ही हम। हाँ, हाँ। एक हम अपने इच्छा से देता ही। नाही रहा बच्चा, जाए दे, बाबा, हाँ? ला, चरण में अपने ला। ठीक बाटे बच्चा, जब इतने कहा था, ले लेते हैं, बाबा, हम और देब जानते हैं। हाँ? काहे से हम खुश हैं, हमका लड़की मिल जाए, जब तू बता दे, है ना? हाँ, हाँ। ला बाबा। ठीक, ठीक बच्चा, ठीक बा। ठीक, जब इतना कहा था बच्चा, ले लेता ही, हाँ। जानता, हम केहू से पैसे कौड़ी लेत ना है। हाँ बाबा। हाँ। चल बाबा तब। ठीक बा, ठीक काम हो जाए ना? जा बच्चा, तोहार काम हो जाए, जा। भैया जानते बहुत बढ़िया की जौन लिया चला आया, ठीक बा, चलिए अब। हाँ। अरे हम देबत लिया का ही तो। अरे ससुर देब तो बाद में चलो, दारू सारू पियाऊ। चला। बाबा चलते हैं। हाँ, ठीक बच्चा, जा, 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 यशस्वी भव। हाँ बाबा। जा, जा। अब। चेली, चेली लोग कहाँ हो? आवत जा। हाँ, का हुआ है बाबा? आवा, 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 आवा। बताओ। आओ, बैठे जा, बैठे, बैठे। जानता हू? हाँ बाबा। अबहीं के एक मुर्गा आए रहा, फंसा बाटे है। हाँ, अपन जौन चेलवा बाटे ने, हाँ, हाँ। लेके बाटे है, तोहका खाली जाए के बाटे, ओका अपने शादी के झांसा में फंसावे के बाटे है, ओसे बियाह करे के बाटे, बियाह के बाद ओकर घर दुआर, सोना, रुपये, पैसा ना कुल लूट के भागे के बाटे तोहई बस। ठीक है। हाँ, जा काम पे लग जा, पीछे का बाटे है। जा। जात ही। जा फंसा लो अपने जाल में। हम का करी बाबा? बच्चा तू चिंता जिन करा, तू जानता हू, चला, चला अंदर गुफा में। अंदर का करी? थोड़ा सेवा करा हमारा, आवा। अच्छा चला ठीक। हाँ, आवा, आवा बच्चा। चला। आवा। हे, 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 हे करेजा। हाँ। कहाँ भागा जाता है? बतावा का, कौनो काम बा का? हाँ, काम तो बड़बे की है। तो बतावा। I love you. का बोलता हू? कहा था, I love you. I love you too. कवन हुलिया अपन बनाए है तू? हाँ, तो हम ऐसे रहबे करी, बतावा, काम बतावा। अरे, तू ऐसे जिन रहा ना, एका कुल हटा धाई दी, कुल झोला झंडी। हाँ, तो बोलबू कवन कमवा बा, के हऊ तू? तो हमें ना चिन्हत है? नहीं, हम तोका चिन्हत नहीं है। अरे, तू आज हमरे सपना में आए रहा है। का बात करता हू? हाँ, तू आज हमरे सपना में आए रहा और भगवान जवन है ने, हमें तोहरे लगे भेजेन है, कहेन जा तू ओनही के लगे और ओनही से बियाह कइ ले। लागत बाबा जवन कहे रहन सही बात है का? का कहत है? रानी बतावा, का कहत हू? कहत है ने, हाँ। भगवान हमरे सपना में आए रहन और कहेन जा ओनही के लगे, तू उनसे बियाह कइ ले। हमसे बियाह करबू? हाँ। कसम से जानता हूँ, हम बाबा के लगे गए रहे, बाबा हमका मिले रहन, कहन का होती आज जौन है शाम तक बियाह हो जाए, हम ना जानत रहे बाबा सही सही बोले बाटेन। कसम से जान ला तू हमरे लिए आई हो ने। हाँ, और का? हमसे बियाह करबू? सही कहते बियाह करबे हो। हमसे जानता हूँ कोई पटत उटत ना रहा, ना कोई हमसे शादी बियाह करत रहा, हम बहुत दिन से ना ऐसे पागल हो टहरत रहे, अब तू आई गए हो ना, अब बढ़िया से नया नया कपड़ा पहने, सेंट वेंट मारी तब घूमब। हाँ, ये कुल निकाल के बहाई दी, कुल फटा पुरान में ना देखे एकदम निक नाय लागत है। बियाह कब, अब चली कइले मंदिर में? अरे तुरंते ही कइले। ऐसे कैसे तुरंते बियाह हो जाए? हाँ, तो चला मंदिर में कइले। मंदिर में करबू होता, हम जानते हो, हमार मतलब ख्वाब है कि हम डीजे उजे अपने बियाह में ले चली, बड़ा बड़ा बाराती ले चली, 400-500 गाड़ी, कुल व्यवस्था करके। अरे ढेर सपना जिन देखा, जैसे मन कहे वैसे करा। तो अच्छा, ऐसे तुरंते बियाह कइले? हाँ, लिया चला अपने घरे। चला, ठीक, लिया चलता है। हाँ, चला। आवा, आवा रानी। चला। आवा, हम आज बहुत खुश है। हाँ, चला। आवा। रानी, आवा, आवा रानी, आवा। जानता हूँ, देख ला, ये चारों ओर देखा, जानता हूँ, 10 रूम बा पूरा। हाँ। ये अपन घर है और तोका जानता हूँ, यहाँ राशन पानी, खाए पिए कौनो कमी नहीं होए, एकदम खाए पिए रहो। लेकिन जानता हूँ, हाँ। हमका छोड़ के जाओ जिन, काहे से ना, हमका कहूँ लड़की वड़की मिले ना, ना हमार बियाह बा। अब ना तू आई गई हमरे जिंदगी में, जान एकदम हमरे जिंदगी में ना अजोर होई गई बा। हाँ, तो टेंशन जिन ला, हम तोहे छोड़ के ना जा पाई। हाँ, हाँ। और एक काम करा जानता हूँ, हाँ। ला पकड़ा चाबी घरे के, हाँ। आज से यहीं घरे के ना, जौन मालकिन है ना तू हो। हाँ, ठीक है। बा? अब घर में जा अंदर, खाना पानी एकदम बच्च बा, खाए पी के अपन बनाऊ खाऊ, और ओकरे बाद मस्त रहू। ठीक बा? बाटे। कौनो दिक्कत उक्कत होई, हमका बताऊ। हाँ, ठीक बा। ठीक बा? हाँ। और देखू आज से जौन है मालकिन, मतलब तुहीं रहबू घरे के, सारा जौन बा गहना होना, हाँ। कपड़ा लत्ता, रुपये पैसा ना सब घरे में बा। ठीक बा, ठीक बा। बिल्कुल, एकदम ना, मतलब कौनो दिक्कत ना होए। पैसा से लेहा ला रख देब घरे में, लग जिन टहरा करा। ला ठीक, पकड़ा। हाँ, कौनो छोर मार लेही। हाँ। हाँ। अब पैसा ला रख लेहू, ओकर बाद ना मालकिन हमार तुहीं ना हो आज से। हाँ, हाँ। ठीक बा रानी? हाँ। एक काम करा, तू जा अंदर और बनवा खा, बढ़िया से थोड़ा थक गए होबो ना। हाँ, हाँ। जा आराम आराम करा, अब हम जाते ही ना कामे। ठीक बाटे। हाँ, ठीक रानी? हाँ, जा। हम जाते काम, तू जा अंदर जा। हाँ। पहले अंदर जा, तब हम जाब, जा। हाँ। अंदर जा। कुल समझ ले जानता हूँ। सुनो बात, ताला वाला खोल ले तू। हाँ, खोल ले। जा, हाँ, जा, अंदर जा। ठीक बा। हाँ, खटियो टीत लाग बा। हाँ, जा, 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 बढ़िया से आराम कर, हम जाते हैं। हाँ। ठीक बा रानी, बाय बाय। बाय। हाँ। गन दिगाड़ कमो पे कि नाय? हाँ, चला गवा और केहू देखत ओखत नाय बाटे, जितना सोना चांदी पैसा कौड़ी बाटे ने, कुल भर ले और भर के लेके भाग ले फट से। के बा वो ना आई इस समय। अरे, बड़ा वजन होइ गो बा, निकरतो नाई ने। नदी गाड़ू मुहारा बनवाए हैं छोट के। बाबा, हे बाबा, अरे निकलता, कितना विश्राम करत हा बाबा, जल्दी आओ, बहुत भारी बा। चली आई जाओ। अरे आई गे बाबा, जल्दी आवा। आवा, लावा, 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 लावा। अरे बाबा ला बहुत मेहनत करे के पड़े, उतरा आवा। अरे भगवान हो। चला, ठीक बा चली, बहुत बढ़िया काम केहे बाटू तू। एमे गहना गुरिया बा कुल? एमे गहना गुरिया पैसा कौड़ी एकदम कुल भर के ओकर एकदम कंगाल करके लूट के चला आई है। हाँ। और अगर कतौ सुगाए ना जान ले हेरबो करे बाबा। अरे तू चला गुफा में विश्राम करावा। चला, आवा, चला। आवा, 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 चला। चला गुफा में चला। आज काम कइके बड़ा थक गए बाटी। रानी, ए दुलहिन, अरे पानी लावा एक लोटा तउ। जल्दी लेके आवा, आवा, गोड़ सोड़ दबावा, बहुत थक गए बाटी। कहाँ बाटू, सुनता हूँ? अबू, ए रानी, लागत सोई होई गइन का रानी? रुका देखी घर में तो। रानी, ए रानी, कहाँ चली गई रानी? ए रानी, कहाँ चली गई रानी? का हो जात है? लागत कहूँ बाहर और तो ना चली गई न? रुका, घरा में कुछ हमार बैगवा वैगवा ना आइबे। रुका, हम बाबा के लगे अब्बे जात ही। बाबा, ए बाबा, बाबा, आवा तो, कहाँ बाटा? हाँ बच्चा, हाँ। आ बाबा, आवा। हाँ बच्चा, बताओ का भा? बाबा, अड़वा का करता है? बच्चा, ई विश्राम करत रहे हम, बैठे। बाबा जानता है? हाँ? जौन बाबा तू बताए रहे ना, हाँ, हाँ। लड़किए मिले ना, हाँ, हाँ। वो हमका लड़किए मिली रही। देखा, हमार बात सच भा कि नहीं भा? हाँ बाबा, तू बिल्कुल सही बतावत रहे। हाँ। वो हमका मिली है, ओकर बाद उसे हम बियाहो कइले है। हाँ। लेकिन बाबा, एक काम गड़बड़ भा है। का भा? वो जानते हैं, हमारे घर कुल सामानवा ना लूट लाट के ना, हाँ, भाग ले है सर। देखा बच्चा, तोहका हम कहे मिले के योग बाटे ने, हाँ। अब भागे के योग ना दिखावत रहा है, बाद में योग बदल के होए तबे भाग गई है। लेकिन बाबा, तोहका इहो बतावे चाही ने, हाँ, कि मतलब जौन है लड़की भाग ले, काहे से तू कहत रहे भूत भविष्य वर्तमान जौन है, हमका दिव्य शक्ति बा, कुल हम देख लेइत है। देखा, देखा बच्चा, हाँ। जौन भूत रहा, वर्तमान रहा, हाँ। वो देखा ना, भविष्य जौन रहा ना, वो थोड़ा अंधेरे में झलकत रहा था, जनात नाहीं रहा। अच्छा बाबा, फिर से देखा तो एको लड़की बा? बच्चा बिल्कुल एकदम योग बाटे, एक लड़की और मिले तोहइ, जाना। बाबा, लेकिन एक बात बा, हाँ? अब की बार इहो देख लो, भागे त ना उ। नाही बच्चा, हाँ। भागे का आशा बिल्कुल ना जानता, हाँ? बस बाबा जानता है। बच्चा, जा तू। बाबा, हम जाते तुरंत जानता है। जा, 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 विजयी भव, जा, जा बच्चा, जा, हाँ, आशीर्वाद, बाबा। जा। हाँ, बाबा। जा, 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 मिल जाए, अब्बा 1 घंटा के भीतर मिले तोहइ। ठीक बाबा, ठीक बा। ठीक बच्चा, जा। चेली, चेली बाहर आवा। चेली, चेली, आवा, आवा। हाँ, का हुआ है बाबा? आओ, बैठे, बैठे। का हुआ? जानता हूँ, उहइ जवन लवंडा आए रहा सबेरे, हाँ? उहइ फिर आए बाटे है। जाओ ही रास्ता मिल जाए डगरे में, ओका फंसावा अपने प्यार के जाल में। ठीक है। ओसे बियाह करा और लूट लाट के पूरे गहना गुरिया तू भाग जावा। चलो ठीक है। हाँ, जा, जा, आशीर्वाद बा। हाँ, ठीक। जा जल्दी जा, पहुँचा पीछे। जा। हे, हे, रुका। केस मुड़ के देखत रहे, कब से तोका बुलावत है। अरे, त के हो, तोका का करे हम देखी मुड़ के? अरे, हम तोहार मेहरारू बने चाहते हैं, हम तोसे शादी करे चाहते, I love you. अरे, ऐसे एक जने I love you बोले रहे, हमसे शादी कर लेन, रास्ता में तोरी ना मिली रहे। आइन हमार घर दुआर, रुपया, सोना, गहना, पैसा सब कुछ ना लूट के लेके फुर्र हो गए। अब तू भाग लेबू तब का करब हम? अरे, वैसे ना यही, हम बहुत सीधी सादी है, बहुत गरीबे के बिटिया ही जाना। अरे, त गरीबों का ठीक है, लेकिन मैं भाग लेबू त का करब हम? हम ऐसे वैसे ना करब, तोहरे साथे बियाह कइके ना, हाँ। सातों जन्म तक रहब, ठीक है? पक्का एकदम? पक्का। हमार कसम खाए। अरे तोहार कसम। चला ठीक बा, आवा चल, आवा, हाँ, तोहका अपने करेजवा में रखे रहब। रानी धोखा जिन देहू हमका, ठीक बा? धोखा हमें बिल्कुल पसंद है ना। तू अच्छा, घरे आवा, चला। हाँ, चला। आवा, आवा रानी, हाँ। आवा। आवा रानी, आवा। जानता हूँ रानी? हाँ, बोला। ई घर जौन देखत हूँ ना, ई घर आपन है, देखा ऊपर पंखा लागल बा ना? देखत हई। एसी, कूलर, फ्रिज, टीवी, अंखा, पंखा ना, सब एकदम व्यवस्था टंच बा। तोका कुछ ना करे धरे का, तोका सिर्फ और सिर्फ ना रानी बन के रहे के है। अरे उहे लेखा था कि हम तोहरे घर रानी बन के रही, राज करी। हाँ, और सारा काम जौन है ना हम करब। हाँ, कपड़ा लत्ता हमार धो दी बराबर ना? पूरा टोटल सब काम करब। ए? हाँ। केका उठा लाया? केस केका उठा लाया? इनसे हमार बियाह भवा बा, हमार रानी हइन, हमार मेहरारू हइन। हे देखा, अबे एक जने का और ला रहा, पूरा गांव में हल्ला भव कि आ रहे लूट के गए ना बे, आए तार मोह लूटे। पहले बात सुन, एक जने लूट के भाग गए का सब भाग जाई? ये जो हमार रानी नहीं है, सुंदर हैं, सुशील हैं, एकदम संस्कारी हैं, बिल्कुल ना एकदम सीधी हैं। इतने में इनका गाय समझा गाय, इनका अगर तू मारू देबू ना तब कुछ ना बोले हैं। एक यही। ये हमार बहिन है। अरे बहिनी, ऐसे जिन समझा हमका, इनकर साथे बियाह कइ के आई ही, हम सातों जन्म तक इनकर साथे रहबे, ठीक है, भागब ना। अच्छा, जैसे तू कही दू, ऐसे रहू कहत रही, सुने है महू, ठीक है? ए, ज्यादा बड़ बड़ जिन बोल, ठीक है, फालतू बात जिन कर। जो हमार रानी नहीं है, हमारे साथे जो है ना, सात जन्म तक रही है। हाँ। इन हमरे बिना जी पाई, हम इनके बिना जी पाऊ। हाँ। हमार बात नहीं मानता, तू पछतावा, फिर पछतावा, पूरा लुटाई दे घर है। चल ठीक है, बोल जिन। रानी जान, तू एक काम कर, तू जा ना रसोई में से खाना लेके आवा, हम कहाँ से भुखाई गई बहुत, अब खाए पी के ना, हाँ। सोब कहाँ से थक गई ज्यादा। जानता जा ही रसोई में, आवा रसोई में। ठीक है। धरे है, धो, हाँ। लेते आवा। पहले बात सुनते हैं, ते बात सुन, ते जा, जा अपन जा गाँव में खेल, ठीक बा? जा। ठीक बात है। हाँ, जा खेल। चलता ही नदी गाड़ू ना, नींद गोली मिलाई दे, खाए के सोई जाई ही, और जितना गहना गुरिया पैसा कौड़ी रहे, कुल लूट के लेके भाग ले। जाता ही। ये तो सोई गए पहले। हे राजा, हे, हे। का रानी? लागत थकाई सोई गया। खनवा निकाले में टाइम लगा देहु ने। हाँ, हाँ, का करी? ला हाथ धोवा। अरे रानी, बड़ी संस्कारी हो, जानता हूँ। हाँ, है तो। हम जाना तोहका पाए के ना हमार जिंदगी धन्य होइगी बिल्कुल। इतना संस्कारी हम सोचे ना रहे, जानता हूँ, बहुत। तुहूँ पाए के हम धन्य होइ गए। बस, अब जानता हूँ, हाँ। अब बेना ओना हउका हम खाना खाइ लेई। बेना कौन जरूरी बा, आचार बना। बस, बस, जान लगे एकदम, हम जान हमार जिंदगी एकदम स्वर्ग में बाटे। अरे खा, खा, खा। हाँ रानी, बस हम जानता हूँ, खाइ लेता ही, और तू अपन कह दे, हौकत रहा हमका, ठीक बा? हाँ, हाँ, हौकत ही। तू खा, तोहरे गर्मी ना लागे। हाँ। का करी, भुजिया रोटी रहा, उहे लेके आई ही, भुजिया चावल। जौने बे तौने खा रुका सुका। जानता हूँ, खनवा जौन देखत ना हो? हाँ। ई खनवा मैं बनाई, हमार बहनी नाहीं बनावत। अच्छा। हाँ। चला, अब हम आई ही, हम बनाई देब ना। हाँ, अब जानता हूँ, हमार पेट भर गया ना। हाँ, हाँ। अब हमरे तक वहाँ ही लागत बा। वहाँ ही लागत है? हमरा वहाँ से लागत, हम सोब जानता हूँ। हाँ, हाँ। एकर खाना तू ना भैंसी डाल दा। चला ठीक है, डाल देब। लागत तोहरे थकाइए से ज्यादा वहाँ ये लागत बा। ना, थक गया है। हाँ। तू सोवा, तकियो के लाई देई? हाँ रानी, तकिया लाई दे, तू जा घरे में ना, तू थोड़ा आराम कर ले। चला ठीक है, एक खनवा धई दी, त आवत ही। सोई गया? हे, लागत ज्यादा गहरी नींद में सोई गया, सोवई। चाहते जितना बाटे गहना गुरिया ना, पूरा लूट के लेके चली जावे, अपन ही मारे। एक तो निकरता हूँ ना ये। क्या? मेहरारू बनाए हैं हो, जा तही जा। बाबा, हे बाबा। हाँ बच्चा। ला। आई गयो लूट के? हाँ, ओकरी बहुत रहा बाबा। हाँ। जानता अलमारिया पूरा भरा रहा पैसा कौड़ी से। ठीक बा, चला जानता हूँ। हाँ। तू जा विश्राम करा, हम साधना में लीन बाटी थोड़ा, हाँ? अरे हाँ। का करी बाबा, अकेल परे ना, फ्रिज, कूलर कुल ले आई। नहीं ला पकड़ा जा, इहो ले जा, ले जा आइटम। जा आराम करा। हे भैया, हे भैया, भौजी हियाँ आओ तो। अरे हियाँ उबू, लात बाटी ना देखी। हे भैया, हे, अरे हो फरहर होइ गइल पूरा, एनहन बिलवावत हन पूरा। हे! का रे? का रे, पसरा है टांग फैला के, वो ना फरहर होइ गइल लेके। का बात करते ही? जा देख लखी फोर के घरा में। अरे भगवान, का हुआ था हमरे साथे? कहाँ बाटू रानी? रानी कहाँ बाटू? ये लागत भाग के, रुको, अब हम बाबा के लगे जाते, ठीक बा? पता न कौने बाबा के फेर में पड़ा है, पूरा घरे लुटवाई देता है। तै रुक, हम बाबा के लगे जाते, लागत हमरे साथे कुछ धोखा होत बा। हम बाबा से तुरंत बात करके आवत ही। अरे जा। बाबा, ए बाबा। हाँ बच्चा, बोला, का बात है? बाबा जानते हैं? हाँ? जौन तू बताया, दुई मेहरारू हमका मिलिन जानता है, हाँ? लेकिन धोखा होइ साथे हमरे। धोखा होइ गया? हाँ, दुनों मेहरारू जानते हैं, हाँ। हमार रुपया, पैसा, गहना, गुरिया कुल न लूट के लेके भाग गइन। बच्चा, अपन हाथ लावा। ला बाबा, देखा। हाँ, बच्चा जानते हैं? हाँ। तोहार जौन है शादी के योग बाटे है, हाँ। लेकिन एमे जौन भागे वाला रास्ता बाटे ने, हाँ। उ खुला बाटे है। बाबा का बंद करा कैसे हो? देखा बच्चा, हाँ। इहाँ ना बंद होइ पाए। तब? तोहका जाए के पड़े रसिया। उहाँ रसिया में का करब हम? रसिया जा, उहाँ रसियन से शादी करा, उन्हन के हियाँ घर जमाई बन के रहा, उहीं रहबा, तोहार उहीं सेटल होइ जाए। अरे पता लग रसिया के कौनो जान से मार देन तब? नाही बच्चा, जान से मरबा ना तू, जानता है? हाँ। तू अपन उमर पूरी पूर के जीबा, 100 साल बाद मरबा तू। तू बाबा टेंशन नहीं ले जानता है? हाँ। हम अब्बे जाते फ्लाइट के टिकट कराई थे और तुरंत हम रसिया जाते ही। जा, जा, बिल्कुल, उहाँ ना तोहार जानता है लड़की इंतजार करत बाटे एयरपोर्ट पे खड़ी होई के। गोर गोर? हाँ, एकदम गोर, एकदम जानता है चमकत है जैसे सोना है। तुरंत बाबा हम रसिया तुरंत गए। हाँ, ठीक बच्चा, जा। हाँ बाबा। हाँ। जानता बाबा आशीर्वाद दा। जा, जा बच्चा, जा, जा, विजयी भवा बच्चा। हाँ बाबा। जा। बाबा हम तुरंत रसिया जाते ही। जा, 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 जा। जा, मुड़ के जिन देखा पीछे। इंड्रेस, मिंड्रेस, चिंड्रेस, पिंड्रेस, लिंड्रेस। इंड्रेस, मिंड्रेस, चिंड्रेस, पिंड्रेस, लिंड्रेस। बाबा की जय हो। और चेला? ठीक बा एकदम। हाँ, चला ठीक है, चाहिए। अब हम चेला एक लेके आए तो लगे। हाँ। अब पैसो हमार दे दे। अच्छा, ठीक बाटे, ये हाँ। ठीक बा, ठीक और बाटे। ना मिलेन लेकिन चेला। हाँ, ठीक बा बच्चा, हला जानता है? हाँ। ला, ला पकड़ा, 50 ठे जानता, जा चाय नाश्ता कर लीजिए, जा। ठीक है, तब जाई? हाँ, जा, जा, और हेर के लेके आ भैया ना। हाँ, ठीक है बाबा। हाँ, जा, जा, हाँ। जा। ओम इंड्रिस मिंड्रिस चिंड्रिस पिंड्रिस लिंड्रिस। इंड्रिस मिंड्रिस चिंड्रिस पिंड्रिस लिंड्रिस।